ए भौजी, तनी आज अपने घरा रहाई दे तुमने। अरे, ई कौन हगे है सरवा? पतोहिया, ए पतोहिया! अरे राम रे, का रे, ये के सुता रहा रे? तू, तोहरे भैया। हाँ? के का कही, फिर से कहा? तू, तोहरे भैया सुता रहे हैं। हम हमरे भैया सुता रहेने? हाँ। का रे, तोर दिमाग उमाग तो पागल ना है? हमरे भैया तो मुंबई हैं और हम गए रहे तीरे, तो कब हमरे भैया और हम आज सुत गए हैं? हाँ? डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए बनाया गया। मेरे वीडियो का मकसद आप सभी को हंसना हंसाना है, तो लिहाजा इस वीडियो को दिल पे ना ले। Thank you. एक हमरे लड़किया बा, सारा दिन जहाँ खटिया छोड़े, तहाँ बहेलपन चालू होइ जाए। कुलिन के संगे जाए, बहेलपन करे। नियम हौदी, पानी, कोयर, घास, कोयर अकेले कुल करब। और अकेले करत करत पस्त होइ जाइत है, बाकी देखात ना है। अब जब खाए खोए, जब भुखाए तब चले। आज आ जाए, आज नहीं झाड़ू झाड़ू खोबे, आज हम मारब। पहले आज आ जाए घरे तब। ए माई, चल खाना निकाल, तनी खाई, बहुत भूख लगा है एकदम। आइ जा बहलपन कइ के। हाँ? आइ आइ करे है अबहीं। का? कहाँ रहे रे तै? अरे माई, गए रहे घूमे। घूमे के रहा, खाना लेबा? भाग, भाग। अरे माई, अरे माई, का माई, अरे माई, भाग, भाग। काहे? भाग, बहुत जल्दी भाग यहाँ से। काहे मारत है माई? जहाँ घूमत है, जब ही खाना मिले। अरे माई, वही कहाँ खाना मिले? वही से पेट भरे, यहाँ घर खाना नहीं है। काहे गुस्सा नहीं माई? अरे चल, सार रहे, तोहार शादी के करे? अरे माई, तै हमें हल्के में लेत ही का? हल्के में ना दे सही, हल्के में ना। अरे माई, मारत का है तै? सुन पहले। मारब ना। पतोहू बिना तै झूठा ही परेशान है। हम जान ले ना कि ये इलाका में ना, ये अपने जौनपुर जिला के सबसे बड़ा लौंडियाबाज लौंडा है हम। अरे लौंडियाबाज है, ऐसे रात में शादी ना हो जाता है। तै का माई, तै हरदम बहलपन करे रहत है। देख, शादी ना पहिले नाम होए दे, नाम कैसे होए मालूम हो तै के? देख, कौनो लड़की के जब भगाए के ले आई ना, जानती का होए? पहिले पूरा हड़कंप होए पूरा गांव में, जाने? जब गांव में हड़कंप होए, तब धीरे धीरे जानती कहाँ पता चले? लड़की वाले की यहाँ ना। जब लड़की वाले की यहाँ पता चले, तो उन्हन केस लिखइहैं, जानती कहाँ? हाँ। थाने में। और थाने में जब केस लिखाए, तो पुलिस अइहैं घरे, और घरे से पूरे जिला में बात फैल जाए, ई लौंडियाबाज बहुत रहा। ओकरे बाद उ केस जाए सुप्रीम कोर्ट। जानी, देख कितना बड़ा नाम होए तोरी, जान ले एकदम। हाँ, तबे है ये हथवा बांध के जाए, जवन है ये हथवा बांध, ये जवन हथवा रोका था ना, ये हथवा बांध के ले गई। अरे माई, तै चैलेंज करते का? अब्बे देते पैसा। देख, हम अब्बे जाते, पतोह तोर न लेके आई तो फिर तै कही। पैसा लेबा तू? तोहरे दम हो तो जा लेके आवा। अरे तो माई, बार बार तै का मारत है? जा अपने दम लेके आवा, पैसा होए तो। अच्छा, तोर यही बात पे देख रही, हम अब्बे जाते, अब वहाँ जाते। और जब तक मेहरारू लेके न आई, तब तक हम मुँह न दिखाई तै की, जान। हाँ, जा लेके आवा। हाँ, जा। जा लेके आवा, पतोह देखी तो लेके आई जात तू। तई देख ले, बढ़िया लागत है ने। हाँ। माई कहाँ गई? चला, अब कहे रहे मुँह न दिखाई ने, अब निकलत है, अब बिना मेहरारू लेहे हम लौटब न। बढ़िया लागत है ना? हाँ। चलो मेहरारू खोज ली। कौने दिशा में जाई मेहरी के खोजई, बाटई माई परेशान, कहाँ बाड़ू हमर जान, कहाँ खोजी हो, खोजी हो। अरे राम रे राम, इतना अन्हियार हो जाता, का करी, अब बड़ा परेशान है। अभी तो रात होइ जाए। अरे, इधर एक घर देखात है। चलते अब यहीं इतनी टाइम रात में बिताइब कैसे, ओकरे बाद फिर सुबेर में निकलब हेरे मेहरारू। देखी। बस एक नजर उसको देखा। अरे हेया, एक भौजी देखात हइन बड़ा मस्त। अबे नहीं चलते पूछब, रहा देइहैं कि ना। ए भौजी, ए भौजी, तनी आज अपने घरा रहाई दे तुमने। कैसे अपने घर तोका रहा दे हो? अरे हम जात रहे, बड़ा दूर से आवत है भौजी, आज रोक ला रतिया, हम कहाँ जाब, नहीं कौनो लिलगा सिलगा हमें खा लिहे बड़ा, हम अपने माई के इकलौते लड़का ही। भौजी रहाई दे अपने तो घर। हमारे घर में केहू हो ना है, तो कहाँ रहा दे तोके रतिया? अरे भौजी, जहाँ तू सुताई देबू, खाली आज रात बीत जाए, ओकरे बाद सुबेरे होत हम चला जाब भौजी। रहाई दे, इतना रहम कई दे। नाही, हमरे घर ना जरूरी। अरे भौजी, हाथ जोड़त है हो, रहाई दे। आज खाली भर रहाई दे बस। तोहर नउआ का हो? हमार नाम जान तू का है? तू तोहार भैया। तोहर नाम तू तोहार भैया? अरे भौजी, हमार नाम है, काहे गलत समझत हो? तू तोहार भैया, ई हमार नामवा ही धरे हो हमार माई। जानू, हे भौजी, कैसो व्यवस्था कई दे। चला, अच्छा देख। चला भौजी, आवा। चला। इहाँ ना तोरे देबो तू तो। अरे भौजी, आवा, अब त अन्हियार होइ गया, अब का तोड़त हो, आवा। अरे राम रे जना, कैसो व्यवस्था मिला। बड़ा अन्हियार हो जाता। साइकिल ही खड़ी कई दे। यहीं खड़ी कई दे भौजी। तनका अगवा। अगवा, बस। हाँ, रह दे। ये खटिया हउआ, गिरा ली सुता। खटिया बाहर नहीं मारे, टूटा ही हउआ। अब गोड़वा लगा ले कई तरह। अरे चला भौजी, अब कौनो बात नहीं, रात बिरात में कुछो मिल जाए तब ठीक है। अरे राम रे, ई तो बड़ा अन्हियार होइ गया, चलत ही सुतब। ई तो बड़ा खतरीला जगह है, बाप रे बाप, चलत ही यहीं सुतब, का करब। अरे मैया रे, अरे, अरे राम रे, ई तो पेट गुड़गुड़ाए लगा रे बाप रे, ई तो लग गा कुल्ला, अब कहाँ जाए हम? एहर पूरा जंगल हउवे। अरे राम रे, कहाँ जाए अब? अरे हाँ, चलत ही यही कई लेबै, यही खटियो के लगही। अरे बाप रे, के देखत ना, रतिया में कहाँ देखे के? अब चलत ही यही कुल्ला कई लेबै। अरे राम रे, अरे राम रे, अरे बाप रे बाप, बड़ा तेज कुल्ला लगा रहा। अरे बाप रे। अब तो फिर सुतब ही। लेकिन अब सुतब ना, अब सुबेर होए लाग थोड़ थोड़। अब चलते निकल लेबै, नहीं तो आ जइहें देखिए। अब चलते गायब होइ लेबै कि नहीं तो कहिहें यही कौन हगे है। धीरे से निकल ले। आज बड़ा घाम होइ गया, आवई में सरवा कवा वहीं से का बताई तो इहे से। अरे, ई के यहाँ सुता रहा है आज? रोज सब घरे में सुतत है, आज ई बहरे के खटिया डाल के सुत गया। अरे सरवा, का गन्हात बड़ा तिजरी, बाप रे बाप, इतना बरसात सरवा, मुर्दा उर्दा कौनो कुकुर लिया के छोड़े हन का? अरे, ई कौन हगे है सरवा? पतोहिया, ये पतोहिया! अरे राम रे। का रे, ये के सुता रहा रे? तू तोहरे भैया। हाँ? के का कही फिर से का? तू तोहरे भैया सुता रहे हैं। हम हमरे भैया सुता रहने? हाँ। का रे तोर दिमाग उमाग तो पागल ना है? हमरे भैया तो मुंबई है और हम गए रहे तीरे, तो कब हमरे भैया और हम आज सुत गए हैं? हाँ? यही सुता रहे ना आके। फिर कहा तो सुता रहे, के सुता रहा है आके? तू तोहरे भैया। तू तोहरे भैया का, हमेशा तू तोहरे भैया, तू तोहरे भैया लगाए है रे, हाँ? अरे तो बहरे का पड़का हो, मार गिर जाबा। मार देबी? काजस पूछत है ने के सुता रहे? सुता रहे तू तोहरे भैया। फिर कहा तू तोहरे भैया, तू तोहरे भैया करे, दिमाग तो खराब हो गया था, हाँ? का रे सुबेरे सुबेरे मारत है का हम्मै, हाँ? कहा थी यहाँ सुता रहे तू तोहरे भैया? तू हत पूछा था के सुता रहा ये? हमरे भैया कमाई की है, सुत गए ना, और हम तो तीरे रहे न रे। हाँ? और ये के हगे से? के हग दिहिस? तू तोहरे भैया हगे। फिर कहा तो मुँह घूर दे गोझिया, सही बताओ के हगे से ये? कहा सुनो तू तोहरे भैया हगे हैं? अरे राम रे राम, ई तो पगलवाई ना कमन पतू है। सही से बताओ ती रे, के हगे है ये? अरे तू तोहरे भैया। ये अब हम मारे भी गोझिया, गोझिया। अरे मैया रे मैया। अरे बाप रे बाप। मार दे तू मेरे, तू मेरे, हे भगवान, कौने मुँह लग नहीं, हट। कहते के हगे से तो तू अब हाँ उल्टा सीधा बोला था। एक ठे लड़का आए रहा, यहीं सुता रहा, कहा सुते जगह ही नाई न जात रहा, ऐसा कहा सुते जगह ही नाई, मतलब रात होइ के रहा। हाँ। तो कहा, "ई सुत जा, तू ही के नाम रहा, तू तोहरे भैया।" ये ऐसे पहले ना बतावे के, मार दिया था हमारे मुड़े में। अब यही फेंक, हगवाए है ना, फेंक ही, हगवाए है, फेंक, हमहू जात है अब भैंस गोरू करे। 10 बज गई सरवा, इतना तेज भूख लागा, बाबू अबहीं तक आए ना। का बताई अब, इतना सुबह उठे भेज देन तुरंते सुबेरे सुबेरे। का भा भैया, कैसा नहीं रस्तवा में तू बरबरात है हो? अरे बाबू, हमार जवन है नखे ने, वो नहीं सुबेरे सुबेरे बिना खाए पिए भेज देहेन और हमरे खाद फेंक, कादन चल खाद फेंक, और झउआ उआ लेके हम आई बैठा है यहाँ, अइबे ना करे नो। आय, तोरे भूख लगा हो बहुत तेज? हाँ। अरे राजू, का बात करत है, तोरे बहुत तेज भूख लगा है? एकदम पेटवा एकदम गुड़गुड़ात, बहुत तेज भूख लगा। भैया हमहू आवत रहे रे, यही तब तक है पेड़वा के तरह आराम कर लेते छा। जा तू खनवा खाए आवा, हम तोहार झउआ उआ देखत है, जाने? जाई? हाँ, जा, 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 तुरंत एकदम राजू जा। जा दी भैया देखत रहे, आवत हाँ, हाँ, जा खाए के आवा राजू, का बात करत है? तोहार नमवा का भैया? अरे यार, हमार नमवा? हाँ। हमार नमवा इही से। अच्छा, इही से। हाँ, इही से। हाँ, ठीक है। हाँ, हमार नाम इही से हो, जा। गायब। अब झउआ लेई और गायब, तीन तीन ठे झउआ हो राजा, मजा आ जाए अब। अरे, हे सर, वो मोबाइलियो भुलाई चला। अरे राजा, मोबाइलियो काम हो जाए अब। चला, मजे काम हो जाए। झउआ लेई, चल देई। मैं तो रास्ते से जा रहा था। आज बहुत जने चूतिया बनाए है राजा। झउआ ले लो, झउआ ले लो। ए भैया, झउआ ले लो। ए, झउआ ले लो, झउआ। अरे, कहाँ जाते तई? खाना खाए। अरे, खाना वाना मत खो, बाऊ लेके आवत हन खाना ना। चल तई। कहाँ चली? अरे, जहाँ रखे झउआ, वो चल वहाँ। चला। चल, हाँ, ले ली। चल। अरे सरवा, लागत हौ लड़कवा झउआ लाई। बुआ कहाँ बा? लाई गए। के? यहीं से। अरे, यहीं से लेके गए? यहीं से लाई गए। पागल है का एकदम? यही चीज से लेके गए। भैया महाराज जी ने सही सही बताओ। हाँ, बताओ, सही सही बताओ। एक लड़का आ रहा, चश्मा वश्मा लगा के जात रहा। हाँ। हमें कहा था, का बे बच्ची, हमके, हमें भैया भूख लाग बाटे। कहा तो जाती तार झउआ रखावत ही, तू जा खाना वाना खाई के आवा। हाँ। ओकर नमो रहा यहीं से। जब ना होता अनजान लवंडन के दे देते हैं, इतना तेज तोके भूख लगा रहा है। हाँ। चल घरे बाबू, भाई। और दो कहीं, चल। चल। चल हाली। ले ला, ले ला भौजी हो, ले ला, ले ला भौजी झउआ के सवाद, बहुत दिन याद करबू हो। ले ला झउआ भैया। ए भैया, कहाँ जाते हो? अरे यार, झउआ बेचत है भाई। कितने के बा? हाँ, लेबा का? हाँ भाई, चाहत तो रहन। और ये भैया, झउआ चाहे तब काहे संकोचात है? खाद फेंके रहा। खाद फेंके के रहा? हाँ, उहे तबे आए। अरे टेंशन जिन ला ये। तहार झउआ तो ई कौन अरे झउआ यार, बेचत है? समझत ना है भाई, लेहे रहे तीन ठे जाने, इही गिर गए साइकिलिया खंडिलवा, इम चपाई गए, तब छेद हो गए, एके ले गए ना, बोरा लगाए ले, खाद फेंकबा ना हो। हाँ भाई, खाद फेंकबा। तब बोरा लगाए लेबा एक नंबर। वो नहीं देहे 200 में, तू कुछ कमाई दे देहे एके। और हला एक और कट चाहे। दू चाहे। अरे राजा, काम बन गए। ओन्हन चूतिया बनाई दे, ओकर झउआ नहीं बेचे, तनी पैसवा देख ले के रुपया रहा, घरे से 150 लेके निकला रहे। अरे साला, 150 ही, 350। आ राजा, काम बन गए, 500 रुपया होइ गए जेबा में। अब चली मेहरारू खोजइ। अब इतना खर्चा पानी चले, तब तक मेहरारू हेर लेब। चली अब खोज के लेके आई। हेलो भैया लोग, प्रणाम। आप सब कैसे हैं? आशा करब ठीक हैं। तो भैया, ई देखा वीडियो कैसन रहा, कमेंट करके बताए। एकर अगर दूसरा पार्ट चाहे तो बताया, काहे से अबहीं मेहरारू खोजे निकला है, खोज ना पाए जाने। तो हमार चैनल को तनका सपोर्ट बनावत जाए। चैनल के लाइक सब्सक्राइब जरूर करा जाए। जरूर कर कमेंट जरूर बता, मतलब कमेंट कर जरूर बता कैसन रहा, कैसन ना वीडियो। हाँ, तो एकर कहबत अगला पार्ट बने, काहे से अबहीं मेहरारू खोजे निकला है, लेकिन अबहीं मेहरारू पाए ना है, देखा ये नहीं के जा भे रही, मतलब लाइक सब्सक्राइब कमेंट जरूर की और वीडियो पूरा देखा।